Order, order, order. बतावा भइयन, तुमका तलाक काहे चाही? सारे, एक तो करिया करिया हया और तब्बो तुमका इतना बढ़िया नीक मेहरारू मिल गई बा, गोरहर गोरहर। तब सारे तुमका तलाक काहे चाही? जज साहेब, हमार मेहरारू हमसे घरे के काम करवावत है। अरे, कवन काम करवावत है? जज साहेब, ये हमसे लहसुन छिलवावत हिन, प्याज कटवावत हिन, बर्तन मजवावत हिन, और कपड़ो धोवावत हिन हमसे। तो सारे, हमन कवन दिक्कत बा रे? ये हमन तलाक ले कौन जरूरत बाटे? अरे जज साहेब, ई सब काम हमसे ना हुए, ई सब काम हम ना कर पउबे। देखा, कौनो दिक्कत वाली बात नहीं ना, ई सब बहुत आसान बाटे। और का हो, हम सही कहत हई। और देखा, लहसुन छीले से पहिले थोड़ी देर की ताईं गरम पानी में भिगे दिया करा, फिर देखा बहुत आराम से छिलाई जाए। और प्याज काटे से पहिले थोड़ी देर की ताईं फ्रिज में रख दिया करा, ऐसे जब तू प्याज कटबा तो आँखी में तोहरे लागे ना एकदम। बर्तन माजे से पहिले 10 मिनट की ताईं अगर पानी में ओका भे देबा तो सब पूरा बढ़िया से अच्छे साफ हो जाए। और कपड़ा सर्फ में डारे से पहिले ओका आधा घंटा सादा पानी में भिगे देबा तो दाग बहुत आराम से निकल जाए और हाथों में ज्यादा तकलीफ ना होए। बस करा जज साहेब, बस करा। अब हम समझ गए। अब हम आपन केस वापस ले लिए। का समझ गया? अरे जज साहेब, हम समझ गए कि आपके हालत हमरे से ज्यादा खराब बाटे। और भैया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब करके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे के मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट करके बतावत जा। और वीडियो देखे के ताईं धन्यवाद।